जब से मोटकी भैंसिया हथिनंदनवा क माई आइल बा, तब से माई धिया कुल खटिया बैठ के हमरे ऊपर हुकुम चलावती बाटिन, हमसे कुल बरतन मजावती हैं। इन्हें दुनहन के लाज शरम ही ना लगती बाय। आइ के बुढ़िया महीना भर से हमरे घरे धंसली बाय, जाती ना बाय, अपने घरे जाए के एकर हिम्मत ही ना लेती बा बुढ़िया के। रोज मुर्गा, मछरी, बकरा, मोटकी भैंसिया मंगा मंगा अपने महतारी खियावती बा, त का जाई बुढ़िया? सारा दिन, सारा दिन हमार यही चूल्हा चौका बर्तन करत करत ओराइ जात बा। खाली मोटकी भैंसिया के फुरमाइश एतनी बेर चलती बाय। बनवारी है पकौड़िया छान नवा, बनवारी है कै नवा, बनवारी हऊ कै नवा, बनवारी हमरे माई के लुगवा कचारी नवा, त सयवा कचारी नवा, बर्तनवा माजी नवा, चूल्हिया पोती नवा। सारा नहीं त हम नौकर बाटी अनहने माई धियन के। हे बहिनी, गवहिया बड़ा निक बाटे हो। गवहिया जब से हमें आयल बाटी, खूब बनाए बनाए खियावत बाटे, माज धोई के। हमरे बिटिया के बहुत आराम मिलत बा यह। चला, जैसन दामाद हम खोजत रहनी, वैसे दामाद पवले बाटी, चूल्ही पोतना। हाय, अगर अपने बिटियावा के सिखाए देल होतिन चूल्ही बर्तन चौका करई के, त कवन जरूरत रहल चूल्ही पोतना दामाद खोजई के? का बताई हम अम्मा तोके, का बतइबे करी अम्मा, यह बनवरिया के साथे हमार करम फूटि गयल बाय। का भइल ए बहिनी, देखत त बाटू गवहिया माजत धोवत बाटे, का अब चाही तुहे? देखो अम्मा, देखो कबा जुग से लइके उहे वतना बर्तन बैठल बा, चार बर्तन, ना कहे कि हाली हाली झट झट माज के फट फट बनाई के दे दी माई धियन के, जब तक बोलब ना तब तक बनाई के दे ना सकत है। देखत है बाबू भैया लोगन, ई चारे बर्तन बा। हम तो बियाह कइके फंस गयल बाटी, तोहर लोगन त बियाह मत करे हम मोटी भैंस मेहरारून से। का रे बनवरिया दहिजरा का पूत, नहीं त कब्बई से हमारे अम्मा हम मुँह धोए के दतुइन कई के बैठ के चाय अगोरत बाटी, अबहिन तोर चाय ना भयल। खर सेवर होई जाई हमरे अम्मा के। देखा गवहिया, देखा गवहिया, इहे तोहर निक आदति ना है, निक आदति ना तोहर बाय। मने एतने जुन ले तोहर अबहिन बर्तन ना मजायल धवायल, अबहिन तोहर चाय पानी ना बनल, तू कवने जुनी चाय पानी बनइबा त कवने जुनी खाना बनाई के देबा? मन करत बा यही बुढ़िया गटइया दबाई देई तने कि वह गौर है मोटकी रेंगबो डोलबो करे, जब से एकर माई आई गिरी तब से ती खटियावा पर से हिल्लत ही ना बाय। सही कहत हऊ हमार बहिनी, जाए दे तू, एतना सुख सुख हम मनई हमें आज तक देखे ना रहनी है। बताए अम्मा, बताए, अबहिन नहाए के हम लुग्गा धइले बाटी, अबहिन बर्तन मजिहे, चाय बनइहे, खाना बनइहे, तब खाना दीहे, त कब हमने के कपड़वा ही धोइहे। देख दहिजरा के पूत नहीं तय बनवरिया, हमरे अम्मा के मछरी खाए के मन कहत बा, 2 किलो जाए के मछरी कटाए के ओके बढ़िया से, बढ़िया ताजी मछरी लेके आओ, बना चटकार के। देख बहिनी, अब हम आज अपने घरे चली जाब, अब हम रहब ना, लगत बा हमार रहब गवहिया के ना पसंद आवत बा, तबई जून टाइम पे खाना बनाई के ना देत बाटे। कैसे अम्मा त घरे चल जाबी, अम्मा त कैसे घरे जाबी, हमें बता, कैसे बनाई के ना देई लौड़ा पूत समय जून टाइम पे खाना? हमहू देखत बाटी कैसे बनाई के ना देई। देख मोटकी भैंसिया, तोरे पेटे में एतना खलबली मचल बा, तोरे माई के त माज ले, धोए ले, बनाए ले, खाए ले। देखो अम्मा, देखो कैसे हमसे जबान लड़ावत बा। देखो अम्मा, बताओ, ये अपने मेहरारू के तनको इज्जत करत बा। हे बाबू गवहिया, थोड़ी अपने औकात में रहा, हमरे बहिनी के काहे कुछ बोलत बाटा? चली मजबै करी, नहीं तब कुल कौआ हकनी होई के कर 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 लगी है चिल्लाए। जब से आइल बा हमरे मूड़े पर के कुल बारा नोची नौले बा, दू चट्ठी बचल बा उहो झरी जाई। गोड़ धरत ही अम्मा। खुश रहा बहिनी, खुश रहा। उहे रे अम्मा, बगलिया वाली हमार देवरनिया बा, जौने सथवा में जाले चोरिया ओरिया करे। जा हमार बड़की जिज्जी, तोहार भला हो, कहिया के अपने अम्मा के बलावले बाटू, हमने से बतावलू ना एक्को दाई, हमने आए के भेंट ओट कई गेल होइते। हे बहिनी, दखिनहा बतौनी त ना आए गइल बाटू, अब त भेंट ही कैला, देखा हमरी अम्मा बाटिन। और सब ठीक है हो अम्मा, तोहार पतोहिया तहिया ठीक ही है? का जाई कही दखिनहिया, मत पूछल कर हमरे अम्मा से पतोहिया तहिया के बारे में, हमरे अम्मा से और हमरे भौजी में कहाँ बोल चाली पाए। ठीक हमार बड़की जिज्जी, ना पूछब, ना पूछब, तोहर लोगन के घर का मामला बा, हम का कर पूछ के। ऐसे हमरे मना मार कहनी लवा, अच्छा पूछी लिए। ए बड़की जिज्जी, बड़कू जने कहाँ बाटे, देखाई ना देत बाटे। का बहिनी दखिनहो, तुहू बाटू जवन तोहर भला होए, तोहरे पीछा मत बाटे, तोहर बड़कू जने तोहरे ना लौकत बाटे। का करी, हमार धनवा जरी जाला, धनवा जरी जाला। हमरे बड़की जिज्जी के अपनी जब हम देख रही त हमरे कौनो और कुछ लौकबे सुझबे ना करत। यही बड़की जिज्जी के देखली है, भागल चली अइली है सुबह। अरे हमार बड़की जिज्जी, का करावत हो हमार बड़की जिज्जी? तू अपने अगलो जनमवा खराब करती हो, बड़कू जने से बर्तन तू मजावत हो। जा हो हमार बड़की जिज्जी, जा हमार बड़कू जने, तोहार भला हो, तू कुछ बोली ना पावता, तू बर्तन माजे बैठल बाटा मेहररुअन की नाई। अब बड़की जिज्जी खटिया पे जवानी आराम से बैठली बाटिन, अबहिन केतना बूढ़ पुरानी एतना भइल बाटिन कि बर्तन माजे लायक ना हईन। ए देख ला भतार काटो के कैसे हमरे मर्दे के चढ़ावा आइल बाटिन, कैसे झगड़ा लगावा आई हईन। का बताई दखिनहिया, जब से मोटकी अपने माई के ले आइल बा न हमरे घरे, तब से हमार एकदम जिया बना रख दिए दोनों माई धिया मिल के। इन्हने के दोनों तीनों जूनी चाही मुर्गा मीट मछरी बना बना देत बाटिन, कुल खा खाए अपन खटिया पे मकलात बाटिन दोनों। का करी माजी ना त का करी। बड़कू जाने, तू बड़की जिज्जी के का भैंस वैंस बनवइया बाटा, हथिनंदनवा भैंस? यतना मुर्गा मछरी खियाए के अपनो तनिक एक आध पीस खाए लेवल करा। देखत बाटा कैसन सीकियस भयल बाटा दुबराई के, एकदम जैसन सूखल लवाही। फूक मार दे, उड़ी जा। जब माई धियन से बची तब ना हम्मे दीहे, का करी, कराही वराही चाट के रहि जाइला। का रे भतार काटी, नहीं त आइल बाटी हमरे मर्दे के चढ़ावे, सिखावे, पढ़ावे। ई कवने घर का पतोह है, कहि दे तनकी हमरी अखिया के सामने से हटि जाए, हटि जाए, नहीं तब एके हम कुछ न कुछ कहिए देब हमें। का कहि देबू हो, का कहि देबू? ई तोहर निक आदत बा, बिटिया के ने आए के बैठ के खाती बाटू एक महीना से। दमादे से मजा धवाए के जा रानी मोरी, तोहरे शोभा देत बाई। कैसन तोके अपने बड़कू के ऊपर प्यार आवत बा, कौनो चक्कर ओक्कर का तोके अपने बड़कू जन से? हे हमार बड़की जीजी, अपन जबान संभाल के बोले, हमसे कौनो गलत काम देखी ना जाला, कत्तो कौनो गलत काम होला त हम बोल बैठीला, त हम गलत होई गईनी है? उ हमार मरद बाटे, चाहे बर्तन मजवाई, चाहे खाना बनवाई, चाहे झाड़ू लगवाई, चाहे चूल पोतवाई, तोसे कौनो मतलब, तोके कौनो दिक्कत ही? मुँह उठाए के चली अइहे भतार काटी ले ले, हमरे मर्द के सिखावे, पढ़ावे, चढ़ावे। बड़की जीजी, जवन तू बोल देहलू, तू बोल देहलू, आज के बाद हमें कुछ बोले मत, इहो बताई देत बाटी। तोहार मरद त हइये बाटे, चाहे चूल पोतावे, चाहे बर्तन मजावे, अगलो जनम में अपन बेकार करती बाटू। हे दखिनही, तै अपन अगला जनम जो बनाए ले, हमें अपने अगला जनम से ना कौनो मतलब लेनी देनी बाय। आ चली जो हमरे दुआरवा पर से। चली जो दखिनहिया, जे कौनो बतिया सही कहि देला ना, त माई धियन के एकदम छनछनाहट लग जाले। यतना अपने बड़कू जन के ऊपर प्यार दुलारे आवत बा ना, त उठा ले जो अपने बड़कू जन के अपने घरे। अगर हम बड़कू जन के लियाई के चली जाबे ना, यही बैठ के माई धियन टहुक्का गईबू। खैले बिना मरी जाबू, हमरे बड़कू जैसन मनई पाई के माई धिया चाहे जौन रंगावा। जात है बड़कू जनी हम तबे, हमसे ना कलकानी देखी जाई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।